जी रानी साहिबा। आज तो सबको नौकरी देने वाली है, कहाँ गए सब लोग? जी रानी साहिबा, सभी लोग को बुलाए हैं, आते होंगे। मेरे पास टाइम नहीं, बुलाओ जल्दी। जी रानी साहिबा। रानी साहिबा प्रणाम। साहिबा, मुझे काम की बहुत सख्त जरूरी है और काम आप मुझे दे देते। शादी हो गया आपका? रानी साहिबा, शादी नहीं हुई है, लेकिन गर्लफ्रेंड है मेरे पास। साहिबा, का इनके गोली मार दी? खाए ठिकाना ना, गर्लफ्रेंड। मिल जाएगी आपको नौकरी। भाई, क्या नौकरी करना है? हफ्ता निकालना है। रानी साहिबा, बहुत बहुत धन्यवाद जो मेरे काम आपने मुझे दिया हफ्ता वसूलने के लिए। मैं इसको काम बहुत ईमानदारी से करूंगा। चलो। रानी साहिबा की जय हो। क्या चाहिए आपको, बताइए। रानी साहिबा, हमको नौकरी की बहुत ही जरूरत है, बहुत सख्त जरूरत है। अगर नौकरी दे दो तो आपका बहुत मेहरबानी होगी। भीख मांगने का नौकरी मिलेगी? अरे अरे रानी साहिबा, ये का कहत हो भीख मांगे का? अरे हम भीख ऊख ना मंगबे, हम भीख ना मंगबे। रानी साहिबा! अरे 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 रानी साहिबा, हम कर लेब, भीखो मांग लेब, भीखो मांग लेब। हमका नौकरिया दिलाए दो तो बहुत ही अच्छा है। चला जाओ। भाईजान, कुछ दे दिया जाए, ये दे दो तुमको। और चड्ढी है? चड्ढी है वो। मैं एक घंटाघर का दादा, हफ्ता निकाल, हफ्ता नहीं तो साल निकाल, साल नहीं तो महीना निकाल, वरना मैं खींच लूंगा तेरा खाल। हफ्ता जमा है पहले से। हफ्ता जमा कर दिया। हफ्ता निकाल, हफ्ता नहीं तो महीना निकाल, महीना नहीं तो साल निकाल, वरना तेरा खींच लूंगा मैं खाल। दादा के डर से अच्छे अच्छे का मुंह निकल जाता, तू कौन सा खेत का बथुआ है? हट! तो पूरा हुआ ना, ये 5 दिन हुआ है, फिर चले आए हैं ले साले, पता नहीं कहाँ से चले आए। डेली डेली आते जाओ भीख मांग के लाओ। बताओ, हम 1000 रुपये कमा के लाई थे, तब 1 रुपया देते। पता हो, गर्लफ्रेंड भी है, तो उसको भी देखे भाले के 1 रुपया का होता है। आज मांग के लाए ना, आज झूठ बोल दिए, तो आज हम देबे नहीं करे मंगही। ये तो जुगाड़ छोटे से। हफ्ता तो वसूल लाए हैं, लेकिन रानी साहिबा का देबे ना, आज झूठ बोल देबो, अपने गर्लफ्रेंड के जब घुमाइबे, पैसा वैसा है तो अपनी गर्लफ्रेंड इंतजार देखा था कि हमारे बाबू आवत नहीं है, तो आज रानी साहिबा से झूठ बोल देबो कि पैसा हमका आज नहीं मिला है। ए फेंकू! जी रानी साहिबा। हफ्ते वाले आए कि नहीं आए? जो भीख मांगने गए तो आए कि नहीं आए? जी रानी साहिबा, जाके पता करता हूँ मैं। अब तू रानी साहिबा बुलाई ना। हाँ तो चलो। रानी साहिबा प्रणाम। रानी साहिबा, ये अपनी गर्लफ्रेंड से बतवाता है, पकड़ लेके आया है। क्या? पैसा कहाँ है? मुझे पैसा का जरूरत है, पैसा चाहिए। साहिबा, ये झूठ बोल रहा है, ऐसा बात नहीं है। मैं पैसा लेने गया था, मगर रास्ते में कुकुर चहेट लिया, इसलिए मैं नाली में गिर गया, मेरा पूरा कपड़ा खराब हो गया, उसके बाद में हफ्ता नहीं मिला मुझे। क्या? फेंकू! जी रानी साहिबा। ये झूठ बोला थे। रानी साहिबा, उड़ा दी काय का? छोड़ दे इसको। जी रानी साहिबा। आज मैं हफ्ता देने से बच गया और अपनी गर्लफ्रेंड को ले जाऊंगा, घुमाऊंगा और पैसा ऐश करूंगा, ढका ढका। कभी कोई काम मिलबे नहीं करता। साहिबा की जय हो। रानी साहिबा की जय हो। कहाँ था आपका? रानी साहिबा, ये दूसरे के शादी में घुस के खाना खा रहा था। नहीं नहीं रानी साहिबा, ये तुम्हारा बॉडीगार्ड झूठ बोलत है, हम खाना नहीं खाते हैं। मुझे पैसा से मतलब है, मुझे पैसा चाहिए, पैसा। रानी साहिबा, गलती होइ गई, हमसे माफ करो। हम गए रहे भीख मांगे खातिर, पर रास्ता में यार हमरे पेट दग गवा रहा है। तब गए हम खेते में बैठे बैठे सुबह से शाम हुई गवा है, तब आराम पड़ा है, तब आए रानी साहिबा, भीख ना मांग पाए हैं। फेंकू! कहाँ इसका पेट फट गया? छोड़ दो इसको। जी रानी साहिबा, उठो नहीं तो गोली मार। अरे मैं तो बच गया रानी साहिबा, मुझे तो छूट दे दीन। हम तो मांगे गए, हम तो भीख मांगे गए, पर अब ये तो अपने गर्लफ्रेंड के घुमाइबा।